अरे तो अजगर हमरे नदिया गाड़ा मगर गोहटा ऐसो लगा रहा है। हाँ। बोला नदी गाड़े को तो न निकरे भी ऐसे ही, ऐसे जना। पेटे में 9 महीने के लड़के अब। अब देखल। हाँ। दीदी, लुगो ऊपर खोल दे। इहाँ के मनसेधू ना देखत बा। हाँ। तो बहिनी जना बताइ दी। ओ देखा दीदी, दीदी जूता पहिन के आ जाई है हो। अरे जूता पहिर कहा तो हमरे बहिनी रहा ना जूतवा। तो कहाँ से पाऊ है का? चली गई रहे मंदिरे में पूजा करइ। हाँ। पूजवा कइ के निकरे, एहर देखे, ओहर देखे, बस गोड़े में डाए चल देहे कि। हाँ, वाह रे दीदी। गोड़े में जब चला गया ना, तब ये कहइ वाला बे। लेकिन ये दीदी, आज छोड़ब ना, हम बताइ देत ही। नहीं। हाँ, तुहूँ जिन छोड़ू। नहीं, महूँ न छोड़ब। छोड़ने जाए। नहीं, जर से ना। एक एक लकड़ी बिन के लियाओ जंगल में से। कुल तोड़ लिया जाए। अरे बहिनी, इतनी ठंडी परत है, पूछा जिन। का कहा तापा में अच्छा मजा आ गया जानू ने। ये बहिनी, चल तू, हैं? बरम बाबा के, हैं? रच ही गोड़ धइ लिहे जाए, हैं? त अउर मोटवार मोटवार लकड़ी मिले। हाँ, हाँ। हाँ। अरे तब, ए, दे है अपने जंगले की बहिनी। चला, चला, चला बहिनी। ये लुगवा बड़ा सकेत रहा दीदी, जान लगी। अरे, का जानी, का कहत हो? ये तो दहिजरा के नाती ढेर कपड़ा कम के हे जात। अरे, ई सरकार आई ऐसन तब का? हैं, हैं। ढेर कपड़ा कम के हे जात। जय बरमवीर बाबा की। हम ज्यादा लकड़ी पे आई, बरमवीर बाबा हमरे दीदी ने पावा। जय बरमवीर बाबा महाराज की। गलती जवन भई होई, एकदम से माफ कइ दिहे। इतनी मोट मोट लकड़ी जहिये दिहे, जहिये एक दाँय सोलगाइ दे, कइयो दिन पूरी ठंडी बीत जाए सोलगत सोलगत। जय बरमवीर बाबा, जवन दीदी कहत है इनकर दुगने हमें दिहे, इनका इतनी मोट दिहे, हमें इतनी मोट दिहे बरम बाबा। जौने हम 4 दिने सेकत रहे हमरे दीदी जवन आए हमार मुँह लखई। हे बरम बाबा, एक्कौ चूर हमका जिन दे, हम वैसे चली जाई घरे। हे बरमवीर बाबा, ऐसन करता ये अब्बे चली जाती घरे, हमें जवन चुरवा लेत रही ओकर दुगना दे देता बरमवीर बाबा। हे बरमवीर बाबा, जहिया ये चली जाई तब हमका मोट मोट दिहे, जहिया हम लइ चली जाई, ये रड़ाई जहिया पउबे न करें। हे बरमवीर बाबा, ये राँड़ होइ जाए, ये जंगले में आई न, जाई न पावे, हम ही जौने घूम घूम के लकड़ी लेके जाई बरमवीर बाबा। हे बरम बाबा, ई राँड़ी बड़ी तामसी बाटइ। ई सोचत ना, अबहे लइके चलब, साथे साथे धइ देब, ई रात के चोराइ लेत लकड़ी हमार। हे बरमवीर बाबा, ये ढोई ढोई ले आवत रही घरे, हम इनकर लकड़ी वहीं से ले लेवा करी, जंगले में आवे जरूर न पड़े भाई, बरमवीर बाबा। अरे काई भाऊ? हाँ, हाँ, हाँ दीदी। चला। चली? चला तो, चला। बहुत मानित हम तोहका। हाँ, चला, चला। चला, हम तोहे बहुत मानित हैं। जानू, हाँ, हाँ। हम केहू के बताइत ना आपन बात। हाँ, महू ना बताए दीदी। तोहे से बताइत। तो चला। ये दीदी, जंगल में बड़ा झपास होई है रे। का कहत हो बहिनी, बहुत झपास बात है। हाँ। यह तो दिन है कि केतना डर लागत है। हाँ। तो रात की का यहाँ रात के तो यहाँ चिड़ै के पूतन देखात होई। ना देखात होई। कहत है दीदी, हाँ। हे रे। का? कहाँ तोर जे लकड़िए? काहे बताउते, कौने तही चल चढ़ जाए। पेड़वा पे? तब? हे दीदी, हम पेड़े पे कबहूँ चढ़ी नहीं आई है, हम एक ही छोटे के रहे चढ़ी रहे ना, चढ़ गए रहे, भला उतर ही नहीं आई पावत रहे। बताओ। कैसे पेड़े ठाड़े चढ़ी रहे, आए हम तो उतर नहीं आई पावत रहे, तो जना हमरे बाबू रास्ता फेंके तो उहे लटक के उतरे हम। हम तो बहिनी कबहूँ चढ़ी नहीं आई है। तू चढ़ी ना आई हो? तब? फंसाबू लागत हमहिन के तू। का फंसाऊ? हैं? अरे, तो हम उचियाई देत हई, चढ़ जाबू, लप तोड़ दे। हे दीदी। दुई बोझ बान्हब, आ दुनो जनी लेके चली चली। तो कैसे उतरब रे? अरे वैसे, जैसे चढ़बू वैसे उतरू। हैं? तब का हम थाम लेब ना। अरे देखू रहो, हमें उतार लेबू जानू ना। ले, अब इहे हाँ, ना। हाँ, दे दे। हमार इहे न्याय, हम ना उतर पाए बहिनी। इहे ने, तो हरदम शंका मारत रहा तू। नाही दीदी, हम शंका में नाही मारे, यार लगे। अब घरे होई त ना चढ़ के आई थे हम। घरे तो जंगले में चली आई, यही तोहरे साथे चली, लकड़ी चट बिन के ले चली। सब घरा वाले तपही ठंडी यही तरीके पारा देबे। हम कहा तही घरे कहाँ चढ़े के मिले, ता इतना खेले के मजा मिले, जंगल में जितना मजा मिले जवन कहा तब। तब नाही त नैहरे में खूब मजा मिले, नाही त यहर चली आवा जंगले में खूब मजा मिले। बहिनी, लकड़ी न होत न, लकड़ी होत त दहिजरन के नाती बा हमका तोहका आवे देते न, उ अपने गर्जन हमका तोहका भेजत लकड़िया के। ए, वैसे खाए खाए नदी के गाड़े परा रहत नहीं घर में। इन्हें कहीं कि चली गोरू बछरू देखे कि लकड़ी देखे, हमसे काऊ काऊ करी बहिनी। जैसे अजगर खाए के वैसे परा रहत है। हाँ, ऊपर से ताव दे घेरे। 7 बजे खाना नाहीं बना। अपन हाथ गोड़ लगाए के चबवाई उनका दहिजरा का नातिन के। अरे तो अजगर हमरे नदिया गाड़ा में अगर गोहटा ऐसो लगा रहा है। हाँ। गोला नदी गाड़े को तो न निकरे भी ऐसे ही, ऐसे जना। पेटे में 9 महीने के लड़के अब। अब देखो ले। अरे बहिनी बतिया ले, अगर बहुत लेट हो, चली चढ़ के तोड़ दे जानू। चला चढ़। अरे, ठेले के परे तोहका दीदी। लुगवा लपेट लेबू। ए, लुगवा दीदी बतावत है। जैसे अगर न लपेट लेबू ने, तो फाट जाए। ए, फाट जाए। फाट जाए? तो फाट जाए। ए, तब तो नदी गाड़ा गत न छोड़े हमार। कहे तो कहाँ गई रहू, फंसाई खा रहे हो। हाँ, कहे तो रच ऊपर खसकाए ले। हाँ, अब खसकाए ले ही दीदी की। ना, तो नाती कहा कि रोज फारे रहत, कितना खरीद के लई आई। हाँ? रोज फारे रहत, कितना खरीद के लई आई। हाँ, हाँ, तवन कहत है। हाँ। ठेलबू? हाँ, ए, बिना ठेले तो चढ़बे न, चढ़ी न पाबू। हाँ, हाँ। चला बहिनी ठेल दे। अरे बहिनी रे। हाँ, ठेला दे। वाह, वाह, अरे बहिनी, तू तो चढ़ाई जा रहा तू। वाह, वाह, चढ़ गया, चढ़ गया। अरे दीदी, अरे, अरे। वाह, चढ़ गया, हम सामने आई हो नीचे से। अरे दीदी। वाह, चढ़ गया, चढ़ गया। ए, हाँ, देखा। अरे राम। चढ़ गया। ए, का बहिनी? चढ़ गया। मार गया वो को। चढ़ गया। अरे। बस, बरे जा तू तरवा हथवा लगाई। तब रुक रे। अरे माई रे। ए, वो, ओ दीदी। ए, सरक गऊ की। अरे रे, अरे दीदी। अरे, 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 अरे दीदी, इतने में तो लड़के पैदा होई हो, देखना बिना कहीं नहीं आए, हम पेड़ अब चढ़ाई पे। अरे राम। पोखा भाई, बहिनी, अरे राम। अरे हमका अरे। भाई में ना आज। पता न कैसे लड़के कुल चढ़ जात नदिया गाड़े, हमार तो हाथ जीव झाँके ले आग। अरे माई रे, ये भगवान हो, ये देवी माई बचाओ तुम्हें, ये बरम बाबा। अरे राम। दीदी रे, हाँ। हम तोर के देहे जाते, तू गोलिया आ जाओ। तोरा हम गोलियावत है, तो आवा दोनों जनी, दू दू बोझ खूब कस के बांध, हाँ? हाँ। तब लेके चलब। तब। अरे, वो तो कब पाओ तो तोड़ लिहू। ओए, हम कुल एक के छोड़ब ना। हाँ, एक दिन देखू। आह, देखो, उतना मोट पर बे। बा? हाँ। हे? हाँ, हाँ, उतना मोटवार हा पर बे। ये भले मनाए रहे, मोटे मोट कुल गिरे बे। ए, हम चढ़ी यही त मोट पातर ना देखा। हाँ, हाँ। चढ़ी यही मोट पातर ना देखा, जानू दीदी। मोट पातर देखबू त यही देखता ही रह जाबू। हाँ। आवा, आवा, आवा। आवा उतरा, हम हे लग जात है, खूब बरम बाबा सनी मनावत रहू ने, यही हम ही पाइए ना पावे रे लकड़ी, खूब मनावत रहू रड़ाऊ, आवा हम लग जात है, अब घर बताऊ, हो पेड़े चढ़ी गई। अरे हे दीदी, हे हमें क्या उतारे? अरे हे दीदी, हे हमें हमारी उतार लेते दीदी, हम गिर जा पेड़वा पर से, हे दीदी, हे। अरे कहाँ राड़ होता हो तू? अरे भाई, ए बहनी रुक जा तू हो। अरे भगवान हो। अरे भाई, ए रुक जा, ए। अरे भगवती तोहका उठा ले जाए, अब हम का करी? अरे मेरे राम हो। अब हम का करी राम हो? अरे हे दीदी है, अरे, अरे भाई, अरे राम, अरे राम, अरे दीदी हमार गाड़ी यही है, तोड़ दे हो। राड़ हो गया तू, तू राड़ हो गया, तू राड़ हो गया। अरे माई रे, लकड़ी आए रही तोरे रंडो। अरे माई रे, ये जात का कही जा। अरे माई रे, अरे माई रे, अरे माई रे, अरे।